ए भैया, ए। का? हम का कहत रहे, बिहान परसों से हमार पेपर चालू है, हमें 500 रुपये दे दे। हाँ, तो 500 रुपये तोहे चाहे ना? हाँ। तो ले लूहू। बिहान लोगन से मांगे के पड़त है। मम्मी पापा रहत रहन, कबो महसूस ना होत रहा, पैसे से मांगे ना पड़े। तो मांगबे न तो कैसे मिले? तो मम्मी पापा ना हन तो हम ना हई? बाटा ने, 100 बार कहा तब एक दाँव सुना। हाँ, हम बिहान तोके पैसा देब, आज हमार महीना पूर होइ गए जहाँ काम करत है, बिहान तोके 500 दे देब। हाँ, चला ठीक बा। हाँ, तो पेपर चलत बा, तब तैयारी करा। हाँ, अच्छे से पढ़ा लिखा, समझू कि ना समझू? हाँ, ठीक बा। हाँ, और मम्मी पापा तोहार ना हन, कबो जिन सोचू कि हमार भैया हमने के लिए कुछ न करे। जवन होइ सके हम तोहरे लिए सब पूरा करब। केकर मम्मी पापा हन, बहुत जने ऐसन हन कि जेकर मम्मी पापा चला जात हन। अच्छा। हाँ, हम जात है कामे पे ना। हाँ, ठीक बा। हाँ, बिहान तोहे हम पैसा देब। ठीक बा। चलू, गोरू ताकत हन, कोयर ओयर नाई देही। सुलेखा। हाँ हो। तनिके काम जिन कर, हमरे लगे यहाँ आओ। का कहत है? हम जात रहे कामे। अच्छा। हाँ, परसों से कजली के पेपर चालू बा। अच्छा। हाँ, त आराम से जितना काम धंधा होए पूरा कइ लेहे, ओके एको जिन छुए छावे देहे, ठीक हो? ठीक बा, जैसे ऐसे बोलत हुआ जैसे लगला हम ख्याल ना करी तोहरे बहिन का। अरे हमार समझाई तो फर्ज हो कि ना तोके फर्ज हो? ठीक है, समझाया त हमहू तो चाही तो लोग पढ़ें लिखें अच्छे से रहें। चला जात है तो ठीक बा, जात हूँ। हाँ, कौनो दुख तकलीफ उन्हें न पड़े पाओ, बस हम ये चाहित है। तू कहल का चाहत है, उनके हम दुख तकलीफ देत है का? नहीं, जैसे ना देते, हमार कहे के मतलब हो, जैसे उन्हें कमो छोड़ छोड़ करत ही, तब जिन करे दे, बस। अच्छा, जा। नदीगाड़ू कहीं का, ऐसे समझा के जात हैं, जैसे लगत है कि हम घरे के नौकरानी है और उनकर बहिनी तो सुपरस्टार हीरोइन है। नदीगाड़ू हंसले, खूब मानी ले तोहार बात। इनकर बाप माई तो मरिए गए और हमरे बदे दू ठे भूज के गए हैं। इहाँ एक ठे गोरुआ बछरुन का काम करे के पड़ा रहा था और इनकर तो अलग से फरमाइश रहा था, इनके बहिनिन के काम न करे के हो। आर्डर दे के गए हैं नदीगाड़ू हंसले, करवाई ला। तोहर बात मानी थे हम। कल पेपर हो, वो कुछ याद वाद ना बाटे, चली याद वाद कइ ली तो ने और। हे लमघोड़ो माई हंसले, ई का करत हऊ? पढ़त है भाभी। का पढ़त हऊ? कापी ओपी फेंका, पढ़ के मास्टर आए तोके थोड़ी ना। अरे बिहान पेपर भाभी, समझा कुछ। पेपर तो पेपर वो बिहान होई ना, रतिया का करबू? उठ के पढ़ लेहू। तोहर माई बाप मर गए, हमरे मुड़े पे तोके छोड़ के चला गए। और केकरे सहारे कूदत हो तू? हमरे उनके सहारे? काहे ऐसे बोलत हो? काहे ना बोलब? सबकर पेट उहे कमा कमा भरे, यहाँ पढ़ाई लिखाई, हाई चाही, हाउ चाही, हाई फीस लाग बा। यहाँ उठा चला बर्तन माजे के बा। भाभी, हमार पेपर हो, काहे समझत ना हो? दा याद कर। बहुत हम समझे थे, बहुत समझ ना लेहे तोहार। काहे मारत? चल, चुप मार के चला, चला काम करा। दा याद कर ली, बिहान पेपर बाटे। जब देखा तब हमार पेपर है, त हमार रिजल्ट है, त हमार हाई है, त हमार हाउ है, हमेशा तोहार लगले रहत है। हम ना पढ़ के आइल एकर का मतलब, हम ना समझित का? काहे भाभी मानत रहो, बिहाने पेपर बा, दा याद कैली कुछ। का कलू है? बिहान पेपर बा, याद कैली। पेपर होई तो होई, चला पहले काम करा, समझू? और ढेर बोलबू तब दबा दे मर जाबू, समझ लू। तोहर माई बाप हमरे पर एहसान ना करे हैं तोहे के पैदा कइके। अपने तो मर गए, दू ठे बिटिया छोड़ गए, नखे ससुराइती नखे ई। तीसरे दिन पहुंची रहते उ, आई एखे आई। अरे भैया से मिले आवत ही नो, तू जा माज ला। उनकर छोड़ा, पहले चला काम करा, रहे तो पढ़े लिखे के। पढ़े लिखे हम कॉपी किताब कभी छुए ना देब, समझ ले, जब ले काम ना करबू। काहे फेंकत बाटू? ढेर बोलबू, ढेर बोलबू तू। काहे ना सुन तू, काहे ना कुर्सिया छोड़ के उठ तू? भाभी पढ़े दे तुन, बिहान पेपर हो हमार। पढ़वाई। पढ़बी, पढ़बी तू, ढेर बहसबी। चल मुहा हुआ हम नोच नहीं, समझू कि ना? ऊपर चल, काम कर। जा तुन कह ले तुन, हम तनकी पढ़ ले। एक नदीगाड़ू हो जाइए कमाए, तो हमें आर्डर दे के जी, हमरे बहिनी से काम मत करवाए। काहे गरियावत बाटू, हमार भैया हैं। अब भैया हैं तो एकर का मतलब? हम ना कुछ है का? हम कहा कि कौन कमा काहे ना कर तू? तू ऐसन व्यवहार करत हू, का हऊ तू? तोहार भौजी है, माई लगा माई, बड़ी भौजाई माई समान, ठीक है ना? जौन माई ऐसे ना करतीन जैसन तू करत बाटू। हाथ चला, जौन तोहार माई लगा, उठा, उठा, ना उठबू? हमें पढ़े दा। उठी ना, के बाँसे से मारब। उठे, उठे ना, उठ, चल। जात बाटी, जात बाटी। हमेशा चढ़ी रही हैं, जींस पैंट पहन ली हैं, ना सूट बूट ना पहनी हैं। सोचे हम लवंडा बन जाई। चुप मार के चला काम कर, बर्तन माजा। उठ जन त मार दे, फाड़ दे कपार उपार। तनकी पढ़ ली, फिर माज देबे भाभी। नहीं, ना पढ़े लिखे के हो। चला राती के का करबू? जब हम खाए पी के सूत जाइब, तब पढ़ू। चला, उठा। आवे तो अपने भैया से बताइब, तू हमरा संग ऐसन करत हू ना, अपने भैया से बताइब। चल, चल, तोर भैया जौन देख करिए। चलती जल्दी जल्दी माज लेब, फिर पढ़ लेब। तनकी फेल होइ जाब, हमार भैया का कहिहैं, पढ़े ना देत हैं हमें। छुटतो ना बा, एक तो निरमा उरमा बा ना है। मांगी भाभी से। हे भाभी! का हो? यहाँ आवा तनकी। का फाट परू? आय, का चिल्लात हऊ, का हो? सही मुँह कबो ना बोलती। बढ़िया से माज ना हो। तनकी से निरमा दे दे, छुटत ना बा। का कहलू हा? निरमा। निरमा? हुआ माटी लगा के, राखी लगा के, रगड़ के माज न चमकाई दू, जान ला। छूट। ये कुल छुटत ना बाटे, जूठा लाग बा। तोहे हम निरमा देब? अपन कपड़ा कचारे बदे रखे रही निरमा, जानू? और लखा मत, कल आई ही, तनी रगड़ा कड़ेरे। एमन जूठा लाग बा, छुटते ना बा। तो राखी माटी लगा के माज ने, नहीं हम कनवा उचार नहीं, जान ला। कनवा का उचारो, तो पिरात बा। पिरात बा। खाए के बेर में चाही सेर भर, निक निक मैगी, मैक्रोनी बना बना के। आ काम करे खातिर भौजी निरमा दे दे, बर्तन माजब। छुटते ना माटी भाई। लग ना माज सकतू। हमार आदमी खुदा खरीद के देते तनी मनी निरमा, तो वो रख ले अपन साड़ी धोती कर कचारे बदे की तो है। तनकिस दे दा बस, तनकिस दे दा निरमुआ। ढेर बोलबो ना, चाहिए नटाई दे, दबा दे मर जाबू जानू, तुरंते विदाई हो जाई तोहार। यही लागे। माटी बोला मत। माटी से ना अबही ना मारस, अबही ना मारस, अबही ना मारस, अबही ना मारस, अबही ना मारस। मोर मोच नहीं, समझ जा, जा दो भाभी, माटी से धोई लेबे। हाँ, माटी से धो के जल्दी से लेके आवा। और जल्दी से आए के रोटी पोवा, हमार हाथ दुखात बा, रील बनावे जाती हम। बहुत खराब बात हमार भाई गई हैं, हम बताए, हमार अम्मी रात रही कब्बो ऐसे ना करे देत रही। खोइलिनिया बर्तन माज ना आवे, तब तक हम रील बनाए ले हूँ। हंस के बोललू ये जान, दिलवा के दर्द बढ़ गइल तोहरा प्यार में, दिल दीवाना हो गइल तू हंस के। हे भाभी, बर्तनवा माज देहे। का? बर्तनवा माज देहे। माज भाऊ? चला तो ठीक ना, माज भाऊ तो अब चल। जाई पढ़ ली। का? पढ़ ली। पढ़े ओढ़े के ना बा, हुआ दुआरा बटोरे के बा, ठीक है ना? बटोर ला, फिर ओकरे बाद 9 बजे रात के पढ़ू। पढ़े दा भाभी, पेपर हमार बिहान बा। तू काहे टेंशन ले लो पेपर का? आखिर तो बतावा, पढ़ लिख के का करबू? चुल्हिया तो फूके के बा तोहू के। तोहार भैया इतना बहुत ज्यादा कमात ना है कि तोके एसडीएम के घर बियाह कर दी। सोचती भौजी ने हम पढ़ लिख के डॉक्टर बनब, अपन सपना पूर करब। सपना देख ले ना जो ना, ओके बुताई दा, तोहार सपना पूरा उरा ना होई। तोहार भैया ओए लायक हैं, गारा माटी करत हैं, तोहार सपना पूरा करइहैं? चुप मार के चूल्ही, बर्तन, खाना, कपड़ा, ई कुल करे सीख ला। जाबू ना, एके गरीबे घरे जाए के बा। जवन हमार डिमांड है ना, उ तोहार भैया हमार पूरा कर देना, तबे हम जानी तोहार का पूरा करिया। उ तो तोहार जब पूरा कर ली, तो उ ऐसे ही निपुर के चल जइहा घाटे। हम जाई तनकिस पढ़ ली भाभी। हम का कर ली, दुआर बटोर ले, तब हम आवत है, तब ओकर बाद जाओ पढ़े। रील्स बनावत ले आके डिस्टर्ब कर, तोहरे ना समझ में आवत कि हम रील बनावत का करे चली आई हुआ, डिस्टर्ब कर दे, में बिगड़ गल कि ना? हम ना जानत रहे भाभी। अच्छा तो जो हट, हट, हमार मूड खराब कर देली, आए के दिमाग खराब करके रख देत है एकदम। हमेशा हमें मारत रहते हैं। एकदम आ जनी चढ़ जनी कपारे पर, जैसे पैसा देत हाई कर बहुत खराब बाटे। ई नदी गाड़ू ना, एक ठे नेखे आफते फैला के चल जाना। नतियु के गाड़ू रोज पी पी के हमके मारे थे। कि बार हम नैहर आए, जाइम नाही, और चूल फूक फूक के खूब खाइए तो समझ में आई। इतना हमें सतावत ही ने, अपने दीदी के यहाँ चले जाब, साल 2 साल बाद अउबो ही नहीं करब। बहुत सतावत है। हे बहिनी, हम का कही, तोहर जीजा ना दारू पी पी के रोज मारत हैं हमके। अब नतियु के गाड़ी के हम जइबे ना करब। अब 4 दिन चूल फूकिए तो उनके समझ में आई। का करे दीदी, कलर मसक के मारे होती हुई? हमके खूब मारे हैं ना, हम कैसे मसक के मारी, खूब पटक पटक के मारे। दीदी, ही रे नदी गाड़ी की है जिन, जो हुई मसक के तोके धरे के चाहत रहे दो तीन लात। कैसे हमके खुद पटक के मारत बाटे, तो हम कहाँ से मारी उनके, हम तो पाई नहीं पावत बाई। बहिनी, ना जानत हू, नतिया के गाड़ा खूब दूध पियत बा, खूब दही खात बा, रोज रोज मारत बा, खूब मारत बा, मुर्गा लियावत बा, मछली लियावत बा, कुल बनाए के देत बा, कुल खाए जात बा। बनावत हू। हम कुछ खइते नहीं बाड़ी त कहाँ से मारब बहिनी? का करे बनवत हू, ओहिम जहर डाल दो, अगर मर जाओ, अगर अरे लियावत बा त ना बनाइब त मारे ना लगी, वहू बदे हमके। ओही में जहर मिलाई के दे दो चाहत रहा तो। कैसे? हमार मरद बाड़े त हम कैसे दे देई जहर मिलाए के? तोहार मरद मरे जात है, मारत है। हाँ, तो कुल लिया के देत बाड़े, मारत बाड़े, का करी, बनावे के मजबूरी बा ना, बनावे के पड़त बा। का हो बहिनी, तू कब आ गेलू ह? हाँ भाभी, इधर आ रहली बच्ची के सुई लगवावे, तो वैसे कहलिए तनी नैहर वैहर कैली। टीका के सुई लगवावे आ रहलू ह का बहिनी के? हाँ। हे बहिनी, तोहरे कैसन है घाव वाव लाग? अरे नहीं नहीं भौजी, उ गड़िया पे ले ढेंगला गेली ह। गड़िया पे से ढेंगला? हाँ, नहीं, घाव नहीं लगा। में बैठल रहलू ह का? हाँ, टोटइया पलट गइल है। अच्छा। यही से कुछ ठीक बा ना भौजी? ठीक बा, ये एक बैग कुल ला दे लिया लू, जैसे लगत है तोहके 2-4 महीना रहे के बा। नहीं भौजी, आ रहली बच्ची के टीका लगावे, ते नहीं का कपड़ा उपड़ा ले ले अइली है। तू हो, यहाँ का करत हऊ? यहाँ हाल चाल लेत हऊ? हम ना है हाल चाल लेवे वाली का? कहो बहिनी। हाँ भौजी। ये कैसे नाखून उखून लाग बा? अरे नाही भौजी, इतना सीधा बाड़ा, हमके नाखून उखून नहीं लगल बा भौजी, टेम्पुआ पे से पलट गईली है। अरे झूठ मत बोला है, देखती बरवा रो कुल उखड़ल। नहीं भौजी। जैसे लगे आदमी को धके झुमाई देली बा। अरे नाही भौजी, इतना सीधा बाड़ा, कुछ ना कइले बाटन भौजी, छोड़ले हमके गाड़ी पे। टोटो पर ले गिरलू तो का सड़िया एकदम लथराए लथराए। हाँ भौजी, चकौआ में फंस गल, फट गल। तोहार कुल टोटो के संगे कुल काम होई गेल, मतलब। पलट गल त का करी, एकदम पलट गल। पलट गल। ओई में चपाई गल। हमें लगत है बात बात बनावत हू का हो? तोहे नंदोई मारे ना, तू झूठ बोलत हो हमसे। नाही भौजी, इतना सीधा बाड़े, नाही मारे बाटे हमके। नाही मारे बाटे? नाही। हे देखा, एहू हाथ में देखा ती बड़े बड़े मोट मोट सटका परा बा, कहो लगत है बांसे से मारे हैं, फाट गल। अरे ओई पे गिर गया, घाव लग गला, कुछ ना भय बा, नहीं मारे बाटे। गुरमा उपरल बा कपड़ा में। अरे नाही भौजी। छोड़, तू हमार जीजा इतना सीधा, हमार दीदी कैसे मरी? चुप रहा, तोहसे हम पूछत ही का? का बोलत हू नगिनिया ने बीच में डस लेत हऊ। बतावा भला, देखा ती ब्लाउज उलाउज के सियरिया उनिया फाट गेले, खींच देले हा, हाथ फंसाए के का जानी जैसे लागत। नहीं भौजी, सीधा बाटे, ना मारे बाटे, अब तू माना चाहे मत माना। अरे तू का बतैबू, हम तोहके देखी के पता लगाए ले कि तू केतना मारल पीटल हो कि केतना गिरी परी हो। और गिर पर गए, मारे पीटे ना है हमके। अच्छा चला ठीक बा, आ गेलू ना, अब होई गल हाल चाल ना, अब यही लगे निकला जा। पीछे के रास्ता बा खाली, चली जा चुप मार के। काहे ऐसे बोला तू भाभी? तू तो चुप रह नगिनियो, तोहार शादी बियाह भल होत ना, घिर्रा के भगाए दे। यहाँ शादी बियाह ना बने तो हमरे मुड़े पे कोदो दारा। अरे नहु तो भैगे आले माहन, मम्मी पापा के ना बाटे। अरे मम्मी पापा के बाटे तो हमार ना बाटे, माई बाप जब तक जियन तब तक उनका रहल, अब हमार बा, हमार मन मर्जी चली। तोरे माई बाप मन मर्जी ना चली। रहाय दने, कम से कम भाई भैया से मिल नहीं है तब जाइए कि वैसे। हे भगवान, एहन चुरैलियन से हम का बतियाई? भैया कब अइहैं हो बहिनी? शाम के अइहैं दीदी, रहा अब तू। हाँ। हाँ, मलकिन है ना, तोके पोई पोई खियइहैं। भैया से मिले तब। मांग के लिया के अपने बहिन के बना के खियावा, हमरे घर में ना बनत। तोहे खिया सकी तो अपने बहिनी ना खिया सकती? चल दीदी, उनकर ऐसे बाटे, हमहू कैसे परेशान करत हिन, दब एगो धई दी। बहिनी। चुरैन है एक नंबर के। हे देखा, साँझ होई गइल, अब उनकर आवे के समय होई गइल बा। जैसे जाना ना, वैसे काम करत देखाई ले ना, वैसे उनके अवतो का काम करे देखाई। नदी गाड़ू कैसे समझिहैं कि हम ना करीला, उनका बहिनी से करवाईला। खो रे, खो गइया, खो, खा, खा। खाए ले गइया। मलकिन। आई गइन। मलकिन। आई गेला का? हाँ, आई गे। आओ यहाँ बा। का हो? पेमेंट भवा आज। सैलरी मिला बा। 15 हो। हाँ, ले जाए के मनई के ना धइले। अच्छा, ठीक बा। हाँ, अरे हे, 500 ओहिम समय निकाल के दे दे, कजली के फीस दे, हम दे दी। कैसन तू ही देबा त देबा का, हम ना दे देब का तोहरे बहिनिया के? अच्छा, तो ऐसे कह देना, हम दे देत हई तो पगला जात है। पगला जाई, तोहे दे 500, दे देबा 1000। ठीक, ओके दे दे 500 रुपये। ठीक बा। हाँ, चल। नदी गाड़ू, 5 रुपया देवइया ना है, चलती 500 रुपया ओके देवे। छिनिया के सारा काम कराई, पढ़े ओढ़े के नाई बा। देवर जब देखा था 500 रुपया लागल बा, 200 का फीस, आ मांगत हन 500 रुपया दिवावत हन, 1 रुपया न देब। काजल, पानी लियावा। अरे माई रे माई, अरे माई रे माई। हे भैया। का रे सुस्मिता, कैसे? हे भैया, नतिउवा गाड़ू बड़ा पी पी के मारत बाड़ा, कुछ पैसा वैसा है त दे दा, बिटिया का तबीयत खराब बा, बड़ा मारत है। का करी, हम अपने बाप के नाते भोगत हई आज। कवने घरे तोके फेंक देन, हम ना जानत रहे सरवा इतना पियक्कड़ बा। और कुछ ना करस ना? नहीं, कबार कबार के खाए पिए के कुछो नहीं देत बा। देखा बिटिया कैसन, बिटिया के मारत बा, खूब रोवत बा। नहीं बिटिया, जिन रोवा, तोहार मामा आए न, तू रोवा जिन कर। और कनवा में जौन ते बड़का बड़का लटका रहे, ऊ का बा? बेच के नतिउ गाड़ा पी गए। और खूब मारत बा हमके। कैसन जीजा हम सरवा पाई गए, एकदम बहिन के हमरे सताई ना आवत। ते टेंशन जिन ले। हाँ भैया। सुलेखवा का आज 8000 दे हई, अब हाँ धीरे से निकाल के तोके 5000 देत हई। हाँ। ले जाए के अपन काने के बनवाई ले। हाँ भैया, तो उहो छीन लिया। 5000 तो कानवा में तोके हो जाए, रुक हम और व्यवस्था करत हई। 5000 काने के ले ले और खाए पिए कुछ ना बा? नहीं भैया, कुछो नहीं बा, सब कुछ खतम बा एकदम। सरवा कैसन बा, कुल पी पाए ना। किस्मत फोड़ दे बाबू। किस्मत बाबू फोरेन। हम तो नींद नींद रहे, तब तो उठा के फेंक देहन। हाँ भैया। का बताई, लेकिन तोके हम देत है पैसा, ठीक हो? ठीक है भैया। 8000 उ देत है, 5000, 13,000 रुपये हम तोके देत है व्यवस्था के, अपन पहले खाए के व्यवस्था कर। भैया, हाँ। और 5000 रुपये उ कर। अब भौजइया तोर न जाने। हाँ भैया। हाँ, भौजइया अगर एको बात जान त हमसे बुरा को होए ना, एको के भनक जिन लगाऊ। हाँ भैया। धीरे से देब, लेके चल दो। हाँ भैया, हाँ। हाँ। समझ गऊ ना? ठीक भैया। खाबू न त देही कहाँ बने खून होई। हाँ भैया, सब मार मार के छीन लेते, कुछ बना ही नहीं चला, देत बा। चला तो हम तेरा हाँ हो मलकिनिया, जब तू आऊ है, जब हम कहत रहली है कि तोहार आदमीये मारे है, हमसे बहाना पे बहाना ही। नहीं भौजी, सच्ची कहत रही। नहीं, अब रहे दा, जवन कहत रहे सुन लेली। नहीं भौजी, कुछो ना। कैसन पैसा देत है? कहाँ पैसा बा? एको पैसा नहीं बा हमरे लगी। नदी गाड़ू, तोहार दोष बा, तू ही फोन के बोलाए है ना कि आज हमार पगार मिली। अरे भौजी, ऐसे काहे कहत हू हमार भैया? अच्छा, यहाँ, यहाँ। काहे के भैया हन? अरे भौजी, पैसा लेवे बदे चली आऊ चढ़ के, अब गेहूं धान काटे के त किसन टर्रात है रे? ते का लेबे? कितना कमा के दे? 15,000 रुपये दे। कितना कमा के दे? बोला मत, नहीं मुँह हम तोड़ नाई, समझे ना? का करबे 15,000? जवन देले हो तवन हम रखे हई, त अपने बदे रखे के इनके देबा? अरे भौजी, भैया पैसा वैसा के बात ना करे। सुने है, सुने है। का सुने? ते का सुने है? 13,000, कहाँ 13,000 बा? कौने पेटी में रखले है 13,000? भौजी, नाही, पैसा वैसा के बात नाही कहे भैया। चुप रहा, कोई अगर बहिन हो, 1500 दे ही दे, तो मतलब का भाई? ते काहे भड़कत है? हमार फरमाइश पूरा न कर पावत है, बहिनिन बहिनिन के देत है, कोई के फीस बदे तो कोई के नैहरे बदे। बहिन के दे कबो घटत ना। अच्छा, ना घटत। हाँ। देखे थे ना घटत, ना हम देब ही ना देब। किसने देवे देवे? न देब। चल, चल। देखी तोर चलत, हमार चलत है। हमार चली हो। कमात है, तैं कमात है। कमात है तो काहे, केकरे बदे कमात है? हमरे बदे ना कमाई बा का? बाबू मर गयन, अकेले गयन, पता न कौने घरे फेंक देन, सारा दारू पियत हरदम, हरदम दारू पियत, हरदम दारू। दरुआ पी के ऊपर परत रहन, जो कि इनके ले जाके भूज दे आयन। अच्छा करेन, जे जैसन बा ओके वैसन मिला। अरे। मुँह खून दे तू हमरे बहिनी बारे में कौनो बात का बुझा। चुप रहता, हटा। बड़ा मुँह खूने वाला भलुआ, अपने बहिनी के ना मार सकता, पहुँच आली झोला झप्पर ले, हम जानत रहलिया। ई झोला लेके आइली तबे हम जान गए हैं कि ई रही। अरे नाही भौजी, हम रहे बदे ना आए भौजी, नाही भौजी। अरे एकर लोला देखो, एक नाम लेके बीमार दो। ए! हे भैया, हे भैया, नाही भैया, नाही भैया, जाए दा भैया, जाए दा। जोगवत है खाली मेहरारू हो, नहीं तो भाई हम कट हाँ, मर्डर करता है। हाँ। मर्डर करबा ना, तोहरो मर्डर कर दे, तोर बहिनी ने ए भैया, भौजी तोहरे गोड़े गिरत है, ऐसे भैया से मत लड़ा, हे भौजी, तोहरे हाँ, गोड़े काहे ना लड़ब हो, काहे ना लड़ब, कापा मत, चुप करके चली जा। हमार सबके बात होत रहत, पता न कहाँ से चोरी चोरी सुनत रहत ही नहीं आए के। एकदम चुगलखोरी ना आवत हो। हाँ, तोहर गर्लफ्रेंड है का, चोरी चोरी बतियाई बा? का कही रे? भैया, का कही रे? हैं? भैया, भैया, का कही रे? ए भैया, नहीं, नहीं भैया। उठ, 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 उठ। उठ, उठ, उठ। का कही, का? का कही रे? कैसे बोले रे? कर हिम्मत कैसे पड़ी? कैसे कर हिम्मत पड़ी? कैसे गर्लफ्रेंड बोले, हाँ? चल। भैया, ई आइल मरवावे खातिर खोइलिनिया। नहीं भैया। नहीं तो और बोल। भैया, हाथ गोड़ जोड़ से। नहीं, नहीं, चल, चलते हैं। चुप मार के निकल। नहीं, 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 भैया, अरे भैया। भैया, भैया। ए, देखा, खोइलिनिया करिया, ई छछुनरिया आइल लग के हमें मरवावे चपावा से। रहे ना देब इनके, यही लागे बैग लेके ना भगा देली ना, तो कह दी हैं। अभी बहिन एक हमार आई बा, रोवत बा, गावत बा, त ई रोड़ा परत बा। बतावा, ओके कुछ ले दे, दे ले होइत, त चली जात, कुछ दिन खात पियत, ओकरे बाद फिर होइ सकत सरवा सुधरबे करत। लेकिन कुछ समझे में ना आवत कैसे ओके हम देई कु लेके जाए। अब कौनो गेम खेल देई तबे ओके लागत देवई पाइब, नाहीं त हम देवई ना पाइब। चली अब कौनो जुगाड़ लगाई। चली तनी आज पूड़ी बनाई लेही। नंदिया बा छोटकी, वैसे बनवा। अरे ठीक है भैया, ठीक है। का भल हो? अरे मोरे माई रे माई। चला भैया, ठीक है। ए हो, का रोवत है, का भयल? जाए द भैया, जवन ना होए के रहा, उहे होत बा। अरे का हो गल हो? जाए द, अब तोके बताइब ना, नाहीं तो तोर जान निकल जाए। अरे मोरे माई, का कहत है, ई काहे कहत है, हमार जान काहे निकली, का बात बा? अच्छा भैया, अच्छा, अच्छा, हॉस्पिटल से निकाल। फोन काटा। अच्छा, हॉस्पिटल से निकाल के रेफर करत है। कैसन रेफर? बचे के हालत ना बा। अरे मोरे माई। तोहार बहनोई ना हन? बहनोई ना हन। हाँ। तोहर माई हो। अरे हमरे माई हो। कब दे? नहीं भैया, कोमा में जिन डारा भैया, कोमा में जिन डारा। ई का कहते हो? हमर माई बाल लावा बतिया यहाँ। नहीं, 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 ले चला भैया, ले चला। ई न जाए, एके हम छुट्टी नहीं देब, ई न जाए पाए। जाओ, हम अब्बे जाबे, आई लागे। नहीं, तोके ना जाए का। नहीं, अब्बे जावा। भैया, हमरे टाइम ना, भैया, मैं के ना जाब। कोमा उमा से बाहरे आई जाए, त हम पहुँच जाए देब। हम जाबे। मार दे। जाबे भैया, जाबो। घर से मरबू कि जाबू तू? घर तोहार बहिनी आली, वैसे मार ली, पर हम जाब अपने माई के। नहीं भैया, मैं के ना भेज पाई। नहीं, हम यही लागे जाओ। कैसे जातू त? हाँ, भैया, तू काहे ना माने था? अरे भैया, कवन भैया फोनवा के ले? रमाई भैया। रमाई ना, बाके हन। बाके भैया। हाँ। उनकर गोड़वा तो टूट गल रहा। अरे गोड़वा जब से टूटा रहा ना, तब से इंक्वायरी कुल करत हन। चला अच्छा भैया, तो सब जब ना मानत है, भेज ही देत है। नदी गाड़ी फोन रखा, पहले चला पैदल आए। हम तो छोड़े ओड़े नहीं जाब। छोड़े ना जाब। गाड़ी से न लिए जाब। तोरे गर्ज हो, जैसे मन वैसे जा। तू ना लिए जा, पता लगत हम जाब ना का। कैसे जाबे? देख, जाइन पाइबे ताए। ना, हम दौड़ के जाबे, बिना चप्पल के जाबे, बाकी जाबे। हाँ, बिना चप्पल से देखी हिम्मत बा। गोड़वा तोर बैठाई दे। नहीं, हम जाबे। देखी कैसे जाते जो। जाबे। कैसे जाबे? ना जाए दे। हाँ, जाए दे, जाए दे। कहाँ हो रे डंडवा? कैसे जाबे? हाँ? अरे नदीगढ़, तोर समझ ना, हमर माई बीमार बा, ऊपर से माई बेराम बा, लेकिन ना जाए दे। नहीं, हम जाबे। कैसे जाबे? हमसे ऊपर होबे? अरे, कैसे? मार दे, बाबा, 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 जाबे। जना गाऊ तो। अरे मोरे माई रे माई, इतना भैया हमें गोटी खेले के पड़ा तब जाए के कैसे ई भाग है। अब चली बहिनी के अच्छे से तैयारी वैयारी कई के विदाई कई देई। 3-4 महीना के राशन पताई अपन भराए ले, ओकरे बाद देखई जाए। बाप तो हमार सारा फंसाई देहेस, बिगाड़ के गए। चला, लेकिन जवन करेन अच्छा ही करेन, का करें बहू, समझ ना पाएन। हमार माई, मतलब, इतना ज्यादा बीमार हो गइली, नदी गाड़ू हमें रोकत हन। अरे मारे, कट धस गल का रे? यही लागे कटवा धस करला। कौनो बात ना, तब जाब हम अपने माई के लंगड़ा हाथ जाब। हाँ, नहीं तो। अरे माई रे माई, पेटिया का चाबिया उही भुलाइ गए। हमें हम 50,000 रुपया, 2000 अपने भैया के और इनकर चोराए चोराए रखत रहली है, कुल खर्च कई नाई, कुल दारू वारू पी के कुल खतम कई नाई। अरे चली पैसवा ले लेही, उहो 50,000 पैसवा ना अपने माई के दे दे तो अपने माई के इलाज हो जाई। नहीं माई हमारी है कही कि बिटिया के कवन सुख मिला। आए के का करबू बहिनी, जब 1 रुपया देनी न लेनी, आए के अखिया देख के का करबू? पैसा कौड़ी देतू तो ओके इलाज हो जात, ये हमार माई कही। चली पैसवा लेके आई, हाँ, यही लगे जाई। हाँ, पैसवा बदे। हे भैया, तनी जल्दी करा, हमार बसिया 7 बजे वाला छूट जाई। अरे टेंशन जिन ले रे, कुल व्यवस्था करें तो टाइम तो लगबे करे। अच्छा भैया, अच्छा। काहे कजला में? जल्दी जल्दी व्यवस्था ना कर दी, हमार दीदी निकल जाए। तो है भैया। कैसे कैसे ओके हम भगाए थे जानत है? हाँ? तोहने बिना हम मरत रही थे, लेकिन तोहने इतने कौनो गरजे जैसे ना लागत। हाँ, जल्दी कर भैया, नहीं तो हमार भाभी आए हो जाइए। ले, एक बल्टी ले ले, कहत रही हमार बल्टी फूट गई बा ना। हाँ भैया, हौदी पानी ना आए पौती। नहीं। ले लड़के का अपन नेपुल पकड़। ले, तसला नवई हौ, तसला भाई, हाँ एको दिन। डस्टबिन ही अपने बूढ़ा फेंक दूँ उधर। हे, कहूँ सब सिखबू, बिहान घर जाए, इहे तो करबू। बूढ़ा फेंक दू, बूढ़ा फेंक दू। अरे भैया, गिरत बा, टूटत उल्टा पुल्टा जिन करा कर कजली, तोके हम एकदम सौर सिखावत है। बूढ़ा पर फेंक। फेंकी दे। भैया, तनी जल्दी करा, बसिया हमार छूट जाई 7 बजे। एक आधी भैया, कपरा पे उठाई। आधी पैकेट चाउर हौ। हाँ। भैया, कपरा पे उठाई दे, हम लेके चली जाए। भैया, उठा। उधर। कि हम कुछ देरी छोड़ देई तोके गड़िया से? नहीं भैया, हम चल जाई। हाँ, अरे भौजी, पकड़े, अरे भौजी आ जाई, हाँ। हाँ? भौजी आ जाई। भौजी कहाँ आई ही? कोमा में बताए है, माई गई। भौजी टेंशन, हले, हले। 10,000 रुपये पकड़। अरे भैया। राशन पाती जवन और कम पड़े, भराई लिही। हाँ भैया, ठीक बा भैया। अब निकल। ठीक है, चले जाओ दीदी। ठीक बा। वहाँ तक पहुँचा दे, टेम्पो पकड़ ले। हाँ भैया। चल, वहाँ तक हमने छोड़ देते हैं। ए, ई का हो? अरे भैया, बहुत ई का हो? एमे का हो? अरे बाप रे। अरे भैया, अरे भैया। ए, का रे? हाँ? अरे माई हो माई, ई त महंगा हमार चौरा हो। तो का हो महंगा चौरा होता? हाँ? ई बल्टिया कहाँ से थे यार? अरे हमार दीदी लेके आई अपने घरे। नदी गाड़ू, हमके जाते मन तो तू लादे बांधे लगा। नहीं, न लादत बांधब, हमार बहिन हो। अरे भाई, भाई, हमार पैसा। अरे भाई। अरे पैसा हम। चल, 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 चल। ए, पन्नी में हमार पैसा रहल, पैसा दे दा। तो पैसा दे दे। हम ताला तोड़े हैं। 1.5 घंटा लाग ताला तोड़े हम मैं। अरे मतलब तो झूठ बोल के मैं भगाया है का? अरे नहीं, अरे, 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 भाई। अरे, लूट गल रे भैया। अरे बाप रे बाप, हमरे नैहर के तसलवा ए, तसलवा फोड़ फाड़ के कजली बचाओ। पैसा दो। ना पैसा दे। गिना जी नहीं, हरदम गिना ही लागत हौ। घर पहुँचबू त ना गिनबू। घरे भैया निकल। अरे, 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 अरे। अरे कजली देते कुल भारी। हाँ, तो भरा, भरा। पैसा हमार दो, हमार। ना पैसा ना मिले। हमार जीजा भेजे रहे पंजाबी वाला ताला, तोड़ देला तू, और मुंह तोड़ दे। तै निकल। खुनरा, पैसा दे। अरे माए। ए, सामान एक के धीरे धीरे निकाल। तू का करना चाहत है? अरे, अरे माँ। ढोई ले जो, ढोई ले जो, ढोई ले जो ना हम देख लेब। हाँ, बहिन हौ हमार, तनिका आए बत काहे ना विदाई करी ओकर? बहिनी के विदाई में तू हमरे छुआ नहीं बो। काजल, यहाँ आओ। काजल। आवत बाटी भैया। यहाँ आओ, जल्दी आओ। मार लिया, मार लिया, पैसा जल्दी आवा, मार लिया। हाँ भैया, बोला। हम ही कहत रहे, जौन 500 तोके देहे रही, वो दे दे बहिनी के अपने। जौन 500 तोके ही देहे रही, वो दे दे। अरे माई, माई। जाए बिहान, ओके कम पैसी पड़े तो हम देत रहब। कब दे रहे भैया? अरे दे ना रे पेपरवा बिदा, भाई बिहान तोर पेपर, बिहान हम तक पैसे व्यवस्था कर दे देब तू दा। ना दे रही हमें भैया। ना दे रही। ना दे रही ने, चल। कुल जुटाए जुटाए रख के रहा, तोड़ के ताला ले ले ला। जुटा जुटा अपना हार बनवतीन, हार बनवतीन। बैठा भैया और बताई, बैठा तो। का बताइबे? है तो का? रुका भाई, इनकर कला हम बतावत ही। का मुँह पोछत हऊ? चुप रहो, चुप। का बताओ, कला? चुप, हमार भैया है, कला बताओ, का बताओ थे, बताओ। हमें ने फीस दे रहन, ने पढ़ाई देत रहन, हमसे बर्तन मजवावत रहन, कपड़ा धोवावत रहन, हमरे संगे बहुत निर्गत करेन भैया। चुप, चुप, चुप। चुप रहा। बाद में तो पाँच काजल डंडा लिया खेता। नहीं। मारी के ना मारी काजल, जौन तक हुए करब। मारा, हमें मत मारो ना। काहे इतना सब मारे, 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 बहुत मारे रही ले। बर्तनवा मजाए रहली। हाँ, मारा भैया, मारा। लगवा रही। बेचारा, अरे मैया, अरे मैया। हमरे ऊपर जिन कूदो, मारा भैया। माफ कर दे, ऐसन गलती ना करब। हे बहिनी, कुल काम हम करब, हमें मत मरवावा इनसे, मत मारा। अच्छा, हमार बहिन आई से विदाई में ते टर्राबी? नहीं, ना टर्रा। हैं? तो से काम धंधा कुल करवावत रही। हाँ, मैं अब मारा दे, दे, खत्म करे दे, खत्म करे बा। नहीं, मत मारा, मत मारा। आज पता नहीं। अरे भाई, भाई। कोई नहीं, तुम मरवावा तू ना। मार भैया, मार, हम कोई नहीं खाते। हैं? काम करवाइबे? नहीं, नहीं करो।